सुंदर लागत है, बाप रे बाप। ई लहंगवा कहिया ले हरी, हमें नाहीं पता चला। आए चोरी चुपका लई लई के सिवाए उवाए के तैयार करा रहत ही। बड़की जिज्जी के ना अचानक में शौक दिलावत ही, भतार काटो नहीं के। हाँ, बता रे, कहिया ले, बड़ा सुंदर बाटे ये। अरे हमारे जिज्जी, उ हमरे ना सलोनिया का बप्पा लइके आइन है, ठीक है, बम्बई से। हाँ, जिद करे रहन कि हमें लहंगा चाही। हाँ, मने हमरे बहिन के सगाई हुआ तो मैं लहंगा नाहीं पहनब। हमारे जिज्जी ब्यूटीफुल लागब आए, बड़ी बहिन लागब कि नाहीं, बड़ी बहिन हुई। हमारे जिज्जी थोड़ा बन ठन के तो रहे के चाही, चार मनई देखिहैं काव कहिहैं, कहिहैं मरद बम्बहिया और दिया शरीर देखा के बाटे। ई नाते हमारे जिज्जी, ई नाते खूब नीक से लहंगा मंगाए अपन सलोनी के बप्पा से। अरे ये ललकी लहंगा पहनी है, तनी एठी गनवे लहराए देत रहिए। हमरे लहंगा के पीछे बड़ा मार भइल बा, पागल दीवाना यूपी बिहार भइल बा। हमरे लहंगा के पीछे बड़ा मार भइल बा, पागल दीवाना यूपी बिहार भइल बा। सुना। हे हमारे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरे सब दादा तो अपने शौक सिंगारवे से छुट्टी नाहीं पउतू, हाँ। चल रिया ललकी, बोलौते नाहीं ड्राइवरवा का, करवा निकाले चले दादा। हे हमारे जिज्जी, बुढ़क बताए हो कि ललका जिज्जी के नैहरे जाती, हमरे सबन के बहिन के सगाई हो, हमारे जिज्जी बताए हो कि नाहीं? बाटू देखना, हाँ, गजब के कहानी तुहू रचा थी। मने बुढ़न के कौन जरूरी बा बताओ, हमरे सबके जहाँ जाए वो तैयार होइके जाबा। बूढ़ा से वैसे बताइब, कहिया नाई जाए बाटे, वैसे बढ़िया नाई बताइब। ए हमारे जिज्जी, बूढ़ा से हम कहियो नाई कहे रहन, हमार मम्मी फोन कहियो कहे रही, कहीं नाई धान के बैठवाई बा, देखी थे आए पाइब कि नाई, और कौनो पता नाई है हमार जिज्जी, ऐसे कहत रही जाने, वही नाते हमहू कुछ नाई कहे गए। जाए चाहे ना जाए, हमरे सबके तो जाब जरूरी है दादा, हमरे सब नाई जाए तो पूरा वहाँ के माहौल फीका हो जाए, फीका, ठीक है। हाँ, जहिया से वीडियो बनावे लगनी, अमेरिका से डॉलर मंगावे लगनी, सब पड़ोसी के छाती जलावे लगनी, डिप्रेशन के बीमारी धरावे लगनी, पटीदारन के खेत लिखावे लगनी। अरे ये ललकी, तनी कंट्रोल कर ले, कंट्रोल, ठीक है? हाँ, नहीं पता चल के हूँ जग पूरा हंगामा कर दिया स्टेज पे। हाँ? कहाँ लोला ललका नानी लोग, इतना बन ठन के ऊपर से नीचे तक सज संवर के कहाँ जात बा दादा? मने हो देखा, हम वहाँ इंतजार करत ही, लावा दुई कवर खाना भी खाए ली है, पेट में चूहा कूदत है, लेकिन माई लोग के कौनो अता पता नाई है दादा। हम जब आवाज सुनन कि अइया लोग देखी का करत है, तो देखत है, हाय रे बाप रे बाप, ई हमरे घर के पतुआ है दादा, एकदम मार के घर बिगाड़ दी घर। हे बूढ़ा, पहली बात कह दी, हमरा सबके सज संवर अपना शौक सिंगार पे ना आग ना लगाओ, टोना ना लगाओ बूढ़ा। तुहार टोना बड़ा जल्दी लाग जाता ना, एकदम बीमार हो जाए तो खटिया धैली तो, ठीक है? तो पहली बात नजर टोना तो दिया ना, जब तुम्हें पता बा कि आज ललकी के नैहरे ओकरे बहिन के सगाई हुए आए, जब तू ना आए जाबू तो काहे हमरे सबके ना जाए देते बूढ़ा? यहाँ हमरे सब वहीं जाते, ठीक है? तो अरे भगवान हाथ गोड़ दे हैं, जा बना बा, जा खाई ले निकाल के। हाँ, हाथ गोड़ बहिन बा, कहूँ चला ना गया बाटे, ठीक है? हे मच्छर मरवा के बिटिया लोग, भतार काटो, ऐसन जबान हमसे लड़ावत हो, रह जावा तो बनवरिया दहिजरा के पुतवा, बहुत ही अपने माई लोग के सिर पे चढ़ाए बाटे हैं, बहुत, हाँ। आज आवा दे, आज जाने भगवान की तो हम ही रहब कि तो ये नहीं तीनों माई लोग रही हैं, बहुत, बहुत जवानी चर्बी चढ़ के बाटे हैं, आज सारा उतरवाई लिए बा। ये हमार बूढ़ा, तोहरे बेटवन से ना बुराई करब ना, इतना अच्छा ना, ये तोहरे भारी पड़ जाई। काहे तोहर बेटवा ना हमन वाले सुनी है, ठीक है? अब महतारी वाला ना सुनी है। काहे अब सुंदर सुंदर बीबी पाहिन तो बीबी वाला रची है ना। महतारी की जब तक बीबी नहीं रही तब तक रचत रही ना। अब हमरे सबके रची है, ठीक है? अब मेहरारू के गुलाम है, गुलाम, ठीक है? हाँ, हाँ, वो तो हम देखते हैं दादा, जब से तोहरा सब आऊ तब से हमरे बेटवन के नाश कर दिहू, नाश। एक कहाना हमार नाय सुनते दहिजरा पुतवा, नाय तो हमार हीरा से बेटवा रहन, एक ठो कह दी तो राम जाने हाजिर हो जात रहन, जवन नाय तवन कर रहन, लेकिन अब तो हम चिल्ला चिल्ला अगर मर जाई तो हमार बेटवा हमरे सामने आए वाला नाय नहीं, मेहरिन के छोड़ छोड़ भतार काटी ना जनी कवन टोना टट्टा कराए कराए हमरे बेटवा के बस में कैली ही, हमार जीना हराम कर दिए थे रे हमार दादा हो। ए बूढ़ा, जाए देबू कि नाई? अड़ंगा डाल देती, जब जब कहीं जाए ले तब तब तू अड़ंगा डाल देलू है, नहीं के? हटो, जाए दे हमरा सबके। जा खाओ, ठीक है, खाओ पसरा। अरे हई ललकी ललकी गोरहरकी भतार काटी पहिले बड़ी सही रही, लेकिन हम दोनों मिली के रंगा ढंगा सीख सीख हमार ये कहनाई नहीं मानत यहाँ। अरे दादा रे दादा, अपनो जाती है, चार हाथ पगहो लेके जाती है। हाँ, एकदम बिगड़ गए हैं, बिगड़ गए हैं दादा। हमरे घर के पतोह है, सबके घर के पतोह है, लेकिन हमरे घर के पतोहन के तरह तरह दादा। हाँ बूढ़ा, सबके घर के पतोह है, लेकिन तोहरे घर के पतोहन के तरह तरह यह नाते काहे तोहार पतोह है ना, हर चीजी में गुणीवान है। गोरहर, सुंदर, सुंदरता, ब्यूटीफुल, सज संवर ले तो कौनो हीरोइन से कम नाई है ना बूढ़ा। यही नाते सबके घर से अलग है ना हमार बूढ़ा हो। अरे ये भतरा काटो, कहती हमार देहिया न जराओ, खुनवा ना खौलाओ, जाने भगवान हमरा के समानवा साट डरे, बयाज अब कत्ल हो जाई कत्ल। भैया बाबू लोग, बूढ़ा कहनाई में ना आवा, और ललकी के बहिन के सगाई हो, जेकर जेकर आवे के हो ते आए जाओ, ठीक है। और हमार वीडियो कैसा लागा, लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट में जरूर बतायो।